पानी में का मजाल है, पियास लग जाती, एक घोट पानी मिल जाए। अरे ए ललकी, कहाँ मरि गइला तन्हे? ई तो अवर बुढ़ंची रतिया भर प्या प्या कइले रही, न सुत्ती न सुत्तई देई बहिनी लोगन। का बताई, बहटियाई के सुती रहत बाटी, ललकी दखिनहिया बाटी, ओन्हे दई दिहे पानी। ये देखिया बहिनी लोगन, केहू नाई जुमुस खात बाय, त हम काहे जाई दौड़ल पानी लइके? बराबर का सब हिस्सवा बटाई के लेई, जब सब लइके जाई पानी त हमहू लइके जाब। अरे लइके आवत है, अरे पनिया, गटैया सूखल जात बाय। अरे मोरे दादा रे दादा, ई तो बुढ़ापा पर के वखत बड़ी समय खराबी बाय। लाय रे मोटकनवा पनिया। बहिनी लगत बाय हम पानी बिना चिल्लाते मरि जाबे, लेकिन त भतरे काटी उठी उठी नाई अइहैं हलवाइन के बिटियवे। चलत बाटी, लगई से बाबू भैया लोगन यहाँ लोगन का खबरी लेत बाटी हम, दिही केसके पानी नाई देतीन फिर दोबारा मंगले पिए। बतावा बाबू भैया लोगन, कौने ओर अब रात रहि गइली बाय, दिन उइ गयल बाय, दिन उवनिया ले कुल सुती है, आ अबहिन एन्हन के लगे कि आधी रतिया बाय, कुल चिल्लैले पे देखा जुमुस नाई खाती बाटिनी, जैसे भतरा काटी लगत बाय कि अबहिन ये 10 थरिया ढकेल के कुल सुतती बाटिनी। जब बड़की जिज्जी नाई तनको जुमुस खाती बाटिनी, त हम काहे के जुमुस खाई? हमहू चलत बाटी आराम से सुती जाबे। जब तक हम उठ के नाई जाबे, तब तक भतार काटी कौनो बिस्तरा छोड़ के नाई जइहैं, चाहे बुढ़िया चिल्लात चिल्लात मर जाई त का से। कुल हमार हिस्सा दाजी दाजेदारी कुल बहुत मिलावैनी, बहुते पटीदारी कुल करैनी हमार। आ जाए दे हमार बहिनी लोगन, एक नींद पहिले सुती ली, आ तब बजाव देत बाटी बुढ़िया के पानी। का बताई बहिनी लोगन, रतिया के एतना नीक नीक हम सपना देखत रहनी, सपनवै देखत रहि गइनी, सुती नाई हम पवनी। त का करी बाबू भैया लोगन, तहला लोगन बतावा, एमे हमार का गलतिया बाय? हम सपना के चक्कर में सुती नाई पवनी। अब सुती ले एतनी बेर कौनो सपना अपना नाई देखब, आराम से सुती ले तनकी एक आध नींद, एक आध झपकी त मारी लेई हमें। हाई ला देखा बहिनी लोगन, भतार काटिउ के खर्राटक नीदी, नहीं तहला लोगन बहिनी लोगन कहबू कि बुढ़िया बड़ी रद्दी बाय, बुढ़िया के सारी गलती होई, बुढ़िया के कुली कमी बाय, पतोहिया त बड़ी नीक नीक ऊपर से बतियाए देनी, तहलो लोगन के नीक लगत होई हमरे पतोहियन का बतिया। अबहिन बहरे कुल काम मटो मट परल बाय, आ यहाँ लोगन भतार काटिउ सुतले से फुरसती नाई पावती है। लगत बाय बहिनी लोगन लठिया लइके यहाँ लोगन के लाठी से बाती करे के परी, तबे उठी हैं। अरे मोरी मैया रे मैया, हमें लाठी के मारी नाई खाए के बाय, उठ लेत बाटी हमें। का अम्मा, तोहर तबियत जानत हो नीक नाई बाय, त का करे इहाँ ले चली आइलू है? कुछ तुहे चाहत रहलो त हमें आवाज लगाए होतू, हम लाई के हमारे अम्मा तुहे दई गयल होइत, हमरे रहते तुहे नाई काम धंधा करे के जरूरत बाय। का अम्मा, तुहे खाना चाहत रहल कि पानी चाहत रहल है कि हमारी अम्मा तोहर मुड़वा पिरात रहल है? बतौले होतू ते हेम गंगे के तेल लगाई के दबाई दिए होइत। जा हमारी अम्मा, हमनिन के रहले कवन फायदा बाय, जब हमारी अम्मा बीमारी पे तू चलल चलल यह चली अइलू है। जा हमारी अम्मा, तुहे बतावा का चाहत रहल है? तुहे पानी दाना नाश्ता कुछ चाहत रहल होत, हमसे बतौले होतू हमारी अम्मा। आज तक हम तोहर देखभाल करत चली आईनी, त तोहर देखभाल हम ना कर पाइब का? बड़की जीजी त हमरो से बड़ी नौटंकी हईन। भतार काटिउ ले ले, अबहिन के आइल बाटू हमरे लगा पालिस झारत, कब से हम चिल्लात बाटी, "हे मोटकनवा, हे दखिनहिया, एक घोट पानी लाई के दई जा," तब तो भतार काटिउ नाई जुमूस खइलू। अब जानत बाटू न, हम इहाँ ले आई गयल बाटी, त हम पनिया दनवा देवे बैठल बाटू, तोहर लोगन भतार काटिउ ले ले, भिखमंगा के बिटिया ले ले। का भयल अम्मा? अम्मा का भयल? बताओ अम्मा, मोटकनवा का तोके कुछ कहला का हमारी अम्मा? बताओ, एके दियो दुई चार लात। बताओ हमारी अम्मा, अगर एकर कौनो गलती होए तो। अरे हमरे बहिनी लोगन, अब का करी? तोहरे लोगन कौनो बुद्धि उपाय बतावा। ई तो हमरे झिनकुआ का पापा अपने मैया वर से गुन गावन। जो तो बुढ़ंची कहि दिया, अब त झिनकुआ का पापा हमें त धई के लतियाई दीहैं। बोली अम्मा, काहे नाई बोलत ही? बोल हमारी अम्मा, अगर कौनो मोटकनवा के गलती हो तो बता हमारी अम्मा। एन्हे भैंसियों के हाथी नंदनों के, हथिया के बच्चवा के हमें अपने कपारे पे थोड़ी न चढ़ाई के रखबे अम्मा। जवन त कहबी अम्मा, वतने भर होई। और हाँ हमारी अम्मा, त कहबी के नैहरे चहुपावे, ते के नैहरो चहुपाए आइब हमें। अरे दादा रे दादा रे, हमरे मैया रे मैया, ई भवानी आज कोपली काहे बाटिन सबेरवै सबेरवै? बड़की जीजी दखिनहो जीजी के त सिट्टी पिट्टी गुल बाय। अब ऐसे बुढ़ंची त हमें बोली नाई, दोनों जने बोले, हम तो बुढ़ंची के लाडली छोटकी पतोहिया बाटी, हम त नाई की जान बोले। का भयल अम्मा? का भयल बड़ू जनी? कौनो बड़की जिज्जी, दखिनहा जिज्जी से गलती होइ गइली का? काहे बोलत ना हया? का भयल अम्मा? काहे तू एकदम चुपइये मारले बाटू? आ कौनो गलती बेजाय हो तो बोला। आ माफ करे लायक हो माफ करा, नहीं तो सजा दइ दा हमारे अम्मा। तू छोटकी दुलहिन जहाँ बाटू, तहाँ चुपाई मार के परल रहा। तुहे नाई बीच में बोले के दरकार बाय। हम जानत बाटी, यहाँ लोगन का सासु हम बाटी, हम जानत बाटी यहाँ लोगन से कौन गलती भइली बाय, आ कौन सजा हमें देवे के चाही। बोल हमारी अम्मा, बोल हमारी अम्मा, त बता हमारी अम्मा, त हुकुम कर हमारी अम्मा, कवन सजाए देवे के बाय। हाँ हमारी अम्मा, हम सजाए देवे खातिर तैयार बाटी। ई तो ललकी औरो भतार काटी आए के बुढ़ंची के चढ़ावती बाय, सजा देवाई ललकी भतार काटी। ठीक बाय ललकी, एकर बदला हम तोसे लेब, लेब, एकर कसरी हम बढ़िया से निकालब अगर बुढ़ंची कौनो सजाए देहले तो। अरे हमार बड़की जिज्जी, छोटी मिर्चिया बड़ी झारी निकरली। अरे हमार बड़की जिज्जी, ई हमनिहन के देवरानी बाय ललकी। ई तो हमार बड़की जिज्जी, ई तो बुढ़ंची से हमनिहन के मरवावे के चक्कर में लागली बा जुल्फिया हिया। देखत हउ हो हमार बड़की जिज्जी कैसे चढ़ावती बाई आजकल के नईकी दुलहिनिया। चुपाई मरले रह दखिनहिया, चुपाई मरले रह, शांत रह, शांत रह। हमनन का कहियो समय आई, तब हमने बदला लेवल जाई, अक्का साथे कुल निकारी लेवल जाई बदला कसरी। काहे नाई बोलत हई अम्मा, काहे नाई बोलत हई? कवन गलतिया कइला मोटकनवा, कवन सजाए देवे के बा हमारी अम्मा? ये देख लिया, करे मोटकी भैंसिया हथी नंदनवा, बताओ, हमारे अम्मा के तो सजाए देबी रे। एक दिन हम नाई घरे रहनी, त हमरे अम्मा के सासती करती बाटी। ए बनवारी बाबू, ले आओ, ई घरा में रखल बा रसरिया, ले आओ तो रसरिया। ई मोटकी भैंसिया दखिनहिया से कब बनई से हम पानी मांगत रहनी बाबू, इन्हने पानी नाई हम लाई के देहनी। त ये काम कर बाबू, इन्हने जैसे हमें पानी नाई लाई के दिहे बाटिन, ऐसे इन्हन के भूखल पियासल रसरी से गोड़ बांधी के उल्टा लाई चल, उल्टा लाई चल बाबू, वही दुआरवा पर के निबिया के पेड़वा में लटकाई दे इन्हन के। अबहिन क जाए के बुढ़ंची हमरे मन वाली बात बोलले। आज यहाँ लोगन दिन भर नीबी के पेड़े पे झुरइहैं, आ हम नीक नीक जौन बनाए बाटी आराम से खाबे हम। अरे हमारी अम्मा, माफ कर दा हमारी अम्मा, गलती होइ गइल हमारी अम्मा। आज के बाद जौन तू कहबू हमारी अम्मा, कुली तोहर बाती मानब, कुली तोहर बाती सुनब हमारी अम्मा। अरे हमारी अम्मा, तोहरे गोड़वा गिरत बाटी, ई हमारी अम्मा पहली और आखिरी गलती बा, माफ कर दा, माफ कर दा हमारी अम्मा, तोहरे गोड़वा पे गिरत बाटी। आज के बाद कौनो गलती नाई करब हमारी अम्मा, लेकिन तो हमारी अम्मा भूखल पियासल बतावा निबिया के पेड़वा पे उल्टा लटकाई देबू हमारी अम्मा, तब तो हमने वैसे मर जाब हमारी अम्मा। हे हमारी अम्मा, अबहिन हमने के जिए के बा हमारी अम्मा, एगो न करा हमारी अम्मा। हे हमारी अम्मा, माफ कर दा, माफ कर दा हमारी अम्मा। भिखमंगवन के बिटिया वे भतार काटी ले ले, तोन्हन की आज माफी नाई, आज सजाए मिली सजाए। तोन्हन के माफा करत करत आज तोन्हे बिगड़ गयल बाटा, हमारी एक बाती नाई सुनता, तो आज माफी नाई मिली। ए हमारी अम्मा, पहिले लाई चलत बाटी, पहिले मोटकनवे के लटकाइबे, पहिले मोटकनवे के लटकाइबे। ढेर खाए खाए के एकदम भैंसी होई गइली बा, हाथी के बच्चा बनी गइली बा, इतना मोटाई के। हाँ बड़ू जने, चला हम रसरिया लेके चलत बाटी। भतार काटियो, जहाँ बाटू वही सन्ना मार के परल लेहा, नहीं तो जानी जाबू भतार काटियो, अगर हमरे अंदर का शैतान जागी जाई तो। उहा नाई निहादी पाए, रस्सी जरी जाए, रस्सी के ऐठन नहीं जाए। तोही मन का हमार बड़की जीजी बाटिनी, सजाए मिलत बा, लेकिन तो देखा हम कैसे धमकी देती बाटिनी। कुली वही आज निबिया के पेड़वा पे दूनो मारी मुराई जइहे, कुल हिस्सा बखारा हमार होई जाई। ए झिनकुआ का पप्पा, अपने अम्मा के मनाई ला एक दाई हमार झिनकुआ का पप्पा, अपन हथवा जोड़त बाटी, गोड़वा जोड़त ही झिनकुआ का पप्पा। अरे हमरे झिनकुआ का पप्पा, तू तो हमसे बहुत प्यार मोहब्बत करेला, त काहे यह गो करत बाटा हमरे झिनकुआ का पप्पा? बतावा हम कवन कसूर गलती कैले बाटी? त हमरे अम्मा पानी मंगले मोटकनवा भैंसिया, त काहे हमरे अम्मा के पानी नाई लाई के देहली? बताई, तोर कौनो कसूर गलती नाई बा? इतनी बड़ी गलती कई के कहती बाटी कवन गलती हमार बा? अरे बड़ू जाने, आज के बाद कौनो गलतियाँ नाई होई है हमारी अम्मा। अगर दोबारा हमारी अम्मा गलती करब तो हमारी अम्मा तू निबिया के पेड़वा पर से चाहे छता पर से लटकाई दिया। हाँ हमारी अम्मा, तू चाहे जहाँ से लटकाई दिया, चाहे हमारी अम्मा तू हमन के जनम में प्राण ले लिया, लेकिन हमारी अम्मा एक दाई छोड़ी दिया। छोड़ी दे अम्मा, छोड़ दे हमारी अम्मा एक दाईं। देख केतना कुल रोवत बिलकत बाटिन। हाँ हमारी अम्मा, छोड़ दे इन्हें रोए रोए, नहीं तो मर जइहें। हाँ हमारी अम्मा, अकुल मर जइहें तो जान जो हमारी अम्मा, जानती बाटी इन्हें यहीं आत्मा परेत बन के भटकिहें, हमनेन के सतइहें। ठीक है बनवारी बाबू, तोरे कहले पे एक दाईं इन्हन के माफ करत बाटी, लेकिन त कहि दे, अगली दाईं दोबारा कौनो गलती नाई होवे के चाही, नहीं त हमार बनवारी बाबू तुरंत सजाए, तुरंत सजाए देब हम। हे हमारी अम्मा, तोहर का खाए के मन कहत बा? बतावा हमारी अम्मा, तुहे आज हम चटकार चटकार अपने हाथ से बनाई के खियाइब हमारी अम्मा। हाँ हमारी अम्मा, जवन तोहर जियरा कुछ कहत होई त बताई दिया हमारी अम्मा, हिरास मती करे हमारी अम्मा। अब बड़की जीजी हम अब मिल के तनकिले में बनाई देत बाटी। ए दुलहिन लोगन, आज हमार आलू वाली पूड़ी खाए के मन कहत बा, आ फरा खाए के मन कहत बा, आ खीर खाए के मन कहत बा, आ तनकी तीत के बनाई के ले आया फरा चटकार के। हाँ जा बना लिया, इतना बनाई के ले आवा। ठीक है हमारी अम्मा, तू बैठा बैठा, आधी घंटा में कुल अब तैयार हो जाई। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।